बड़की जिज्जी, का बात बताई तोसे? अइसे सिकहुला सिकहुला भरि भरि गोहूँ दइ दिए उठाए उठाए। अउर कहत ही यह जुलाई अगस्त पार हुए दे मोर बड़की जिज्जी। देख लिउ गोहूँ के खखोरिया मच जाए, चाउर खइहैं फिर कुल घर खरीद खरीद कोटा से। हम कही थी इनके कोटा का नहीं आवे जाना, इनके अटबे न करे। एक हमरे सबही वही कोटा से उठाए के जुरते बेच देई थी। और एक ये यहाँ कि इनके खाए नाय अटत है। ई तो बात हइये है ललका, रास या फरवारे से बेच बेच खाए वाला ना कब्बो नाय जुड़ात है। बूढ़ा यही ताईं तो लावत ही कुल गोहूँ बखारे में धराए दियत ही कि सुताए ले कुछ दिन, तब निकारा जाए। अपने कहवा बे तो अपने पुरनका ही चलत है, फिर पुरनका चले के बाद जुलाई उलाई से नंबर लागे नवा गोहूँ के। अब तो पुरनका ही दुइ तीन बोरा धरा है। अखैया भा परिवार हम ही, लेकिन फिर भी सिरजे बनाए की वजह से ही तो परा है, नहीं परा रहते। जैसे इनके दरिद्राएं मचाए हैं सुकलाइन के पतोह है बहिनी, भारी भारी बाल्टी रोटी और भात बहावा जात है इनके, जितना खाते ना उतना बनावत है। अरे बड़की जिज्जी, रोटी भात ना, दलिया और सब्जिया के नसकान। अतनी न अरहरिया अपने बोई जात, अतनी न अरहरी इनके बोई जात। अपने देखा, अमुई में सासू अम्मा बेची लेती, और कुल घर खाबो करी थी सीजन भर। अब इनके अरहरी कबो पूर नाई पड़ता है। अरे तुहें और का बताई देई बड़की जिज्जी, ऐसे गाढ़ कटोरवा में दलिया हिलत नाई अस बनत है। अपने देखत यहाँ पानी पातर कइके खाए लेहन, कम देखेन तो। अब बूढ़ा एक महीना के हिसाब बनाए हैं, 7 किलो से ज्यादा दाल नाई देती। वो हम 2 किलो उड़दे के राई के रहत है, 5 किलो अरहरी के, तो हमरे आटत है। हम तो कही थी बूढ़ा के हिसाब किताब से आटत है, जाने ले। वो तो हइये है, अम्मा हिसाब से ना राखे तो देखा का हुआ है। ए मम्मी, चला हमार कितबिया खरीद दे। आइसक्रीम वाला, आइसक्रीम वाला, बढ़िया सुंदर आइसक्रीम वाला, खाओ पेट में ठंडा पाओ, बहुत बहुत ठंडी, बहुत गरीब छुहारा बादाम से बनी हुई आइसक्रीम, तरह तरह की आइसक्रीम आपके दरवाजे पर आ गई हैं। आइसक्रीम वाला। ए अम्मा, हमें आइसक्रीम देवा दे। हाँ, हाँ, तोहका दुनिया भर के हर चीज चाहिए। चुप्पा बैठी रहो, न मारब छत सटा के गिर पड़बू। अम्मा, अम्मा, अम्मा। का बा बिटिया, का बा बतावा? आइसक्रीम खाबे अम्मा, तल्लू भैया खात, हमहू खाबे। चला, तो देवाई देई। ए दखिनहा, नोटवा धरे यहाँ जौन देवावत यहाँ। अरे ललका जिज्जी, एतना दिन तक बाली बीनेन, बटवारन, पीटेन घामे मा, त एक ठो लड़का का आइसक्रीम ना दे सकी, त हमार दूनो लड़के सती होइ गए। अब जौन गोहूँ हमरे बाली से तैयार भा, उ तो हमरे आए ना, हम वही में से देवावत हई। ए, खबरदार जो हाथ लगायो, खेतवा तो वह आए, आटे तो साजन के खेतवा में से आए बा, बाली बीन लेहु तो का तोहार होइगा? अरे ललका, इतनी मेहनत से दूनो लड़कन का लइके उ बाली बिनिस, घामे में बिनिस, पछुआरिस, पीटिस कुली। अब तू काहे के अस कहतिया? ओके ना तो के कया? अब गहुआ ना बिन के आवा तो सर जात खेतवा में। ए बड़की जिज्जी, तू हमेशा उन्हीं के पक्ष लेत हू, हमरे पक्ष में कब्बो नाई बोलतू। हम तुहें समझावत है, अब्बे होए लागे पटकी पटका घमासान, तब देखियो का जानी कहाँ बूढ़ा चली गए यहाँ कि का संभारे। एक बात अच्छे से बताई देत है ललका जिज्जी, सुनी ला, गेहूं के बाली में मेहनत हम किहे, हमार दूनो बिटिया बेटवा किहे, केहू ना यहाँ किहे, ओ हमार आटे कुल हर बार से यह होए चला आवा है। हम गेहूं के बाली बिन के लाई थी, पीटी थी, पछुआरी थी, और हमार लड़के कपड़ा लत्ता लइ लेत है उ गेहूं बेच के, नाहीं तो टाफी बिस्कुट आइसक्रीम खाए लेत है, समझा? ए अम्मा, देवाई दे। आइसक्रीम ले लो, गेहूं से ले लो, पैसा से ले लो, आइसक्रीम वाला। रुका भैया, पहिले फैसला कइ ली तब लेई। जितनी बात समझावत ही उतने सोझे मान जा। कौनो गोहूँ लेवे के जरूरत ही नाई ना। उ खेतवा में बोआ गा है, कहूँ अलग से ना, भरतिया घरे से लाग रही। बिन लाऊ तो तोहार नाय होई जाऊ। देख ला बड़की जिज्जी इनका एन्ने हो। हमें बर्दाश्त से बाहर है इनके। अब होइ जाए अब्बे। चला बिटिया तू देवाई हम तोहका। छोड़ा इनके बात हटावा, ये तो जलनखोरी हैं। अगर दखिनहा अपने बिटिया के देवइहैं, तो हमरे बिटिया के देवइहैं। वह गोहूँ में हमरो हिस्सा है, नहीं अकेल के नाई है। हाँ, हाँ, आओ ले लो ना, आओ ले लो। आ बिटिया तू, तू काहे डेरान खड़ी है? ले ना लेब, लेब, का कई लेबू? हमार ना भर्ती लागे, हमार रुपया ना लागी हम्मा। कवन कवन वाली है भैया? तनी देखा, बिटिया के हमरे तनी नीक के एक आइसक्रीम दा, अब्बे गोहूँ तौले दे। देखा, हमरे पास ना सबसे कम प्राइस के जवन है, उ 30 रुपया का है, ओकरे ऊपर 50 का है, ओकरे 80 है, 100 है, 200 है, 150 है, 140, 160 का भी है। कौन वाली लेबी बच्ची? बताओ जल्दी, वही हिसाब से गोहूँ लेके आई। ए भैया, गोहूँ कै रुपया किलो है, वही हिसाब से देबे गोहूँ। हाँ, हाँ, हम उसी हिसाब से लेते हैं, जिस हिसाब में गेहूँ चल रहा होता है। हम 50 वाली लेबे हैं मम्मी, पिस्ता बादाम वाली है। ए भैया, एक ठो 50 वाली हमरे बिटिया के देवावा, दोनों के हिस्सा गोहूँ देइहैं, ए नाहीं तो इनहू बिटिया ना खाए, ना हमरे खाए। ए माता रानी, का जनी कहाँ चली गई हमार बूढ़ा। हाँ, नहीं तो बहुत जीव कचान, अब्बे मारपीट लड़ाई झगड़ा होए लागे। वो देवावा ना चाहती हैं, मेहनत कई के लाए हैं। नियमो यह है, हमरे दखिनाही अतने घामे में बाली बीनिस, पीटिस, पछुआरिस, तब अपने लड़कन ताय खरीदत है। और ये फ्री फंड मा चाहत ही। आखिरकार अगर ना बीने होते तो गोहुआ वहीं सरिन तो जाते, लेकिन हमरे सबके हियाँ का रिवाज है, सरी गुली जाए, गोत न खाए, गोतवा खारा न कारत जाए, वह हाल, कौनो काम का ना रह जाते। लेकिन ये माने वाली ना यहाँ। ए अम्मा, ए भैया, जब ये 50 रुपया देइहैं तब इनका दिहा, और नाहीं तो हमरे बिटिया के दे दा, हम अपने के जिम्मेदारी है, इनके वाले के देबे तो अपने जाने, हमसे न मांगे। देखो बहन जी, हम तोहरे वाले का दे देई थी, और अगर आप ललका बहिनी देइहैं पैसा तब तो देबे इनके बिटिया का, नाहीं ना देबे। कौनो हम फ्री में ना लाए ही कि आलू बोए रहन ओमा एक बोरा बोए रहन, 50 बोरा भावा, जतरा के पैसा दे रहन उतने फीस हमहू पाए ही। हम अतरा कहत हई दखिना, अगर तोहार बिटिया लिहिस आइसक्रीम, तो हमरो ले, नाही तो दुइनो जन का न ले। वह गोहूँ का तो हम ऐसे नाहीं संतोष कर सकित। बेशक तू बिन के लाए हा, पटोरे पीठे आ, लेकिन ए नाहीं करे देब हम। बताओ बहन जी, कितनी देनी है? कितनी देनी है, एक देव। देखत हा भैया बाबू लोग, बाली हम बिनेन, पछुआरन, पीटेन, बिटिया बेटवा आपन लइके हम जूझ मरेन। अब ललका कहत ही कि साझे खेते से आटे तो हम सबका हिस्सा है। न बिन के लाई तो कहाँ से होए? ये बहुत ज्यादा अन्याय बतलात ही। अब बूढ़ा ये चमचागिरी का शुरू कर दे। हम अपने बिटिया के देवाई देई थी, चाहे ये लिए चाहे न लिए। एक बात सुना ललका, रुपया दई के लैला, कौनो जरूरी है तुहूँ गोहुआ से देवावा? मान लेवा गोहुआ कह के, हाँ, तोहार तो मर्द ढेर कमात है, उनसे वाले से 10,000 ज्यादा, तू 10 रुपया उनसे ज्यादा नहीं खर्च कर सकतू? बड़की जीजी, एक बात बताई, हमें पितकोप ना देवायु, हमरे पितकोप लाग गा तो बहुत कुछ हो जाए, तुहूँ बहुत कुछ सुने लेबू, समझू? उनके बात लेके चलती है, चला, उनके पक्ष में रहती है, रहा, हम नहीं रोके ही। लेकिन हमरे पीछे ना पड़ा, हम साफ बात बताए देत ही। हम आपन हिस्सा ले जानी थी, आपन हिस्सा लियत ही। ये देखी थी कैसे देवाई देत ही। देवाउब तो, लेकिन तोहरे बिटिया बेटवा का ना देवाउब, यह तरह जानी ला तू। आज जो आइसक्रीम खाए तो हमरो बिटिया खाए, तबे तोहार बिटिया खाए। ना, आज हम खाए ना देब, ना देब, ना देब। आज आइसक्रीम अगर हम देवाउब तो अपने बिटिया के देवाउब, ना देवाउब, ना देवाउब, ना देवाउब। ए दखिनाही, तहिन मान ले, 30-30 वाला दूनो जनी का देवाए दे। 10 रुपया तो फादिल जाए, जैसे तोहार बिटिया वैसे इनके बिटिया, तोहरे दू जनी के बिटिया है, तो कौनो बात ना है ना, 10 रुपया फालतू खर्च हो जाए तो का हो जाए, देवाए दे लड़िका, ज्यादा लड़ाई झगड़ा बचावा ना, गाँव में हंसी हंसारत होए, न जाने कहाँ बूढ़ा गए हैं। तोहिन देवाए दा ना बड़की जिज्जी, दूनो जनी के बिटिया का मामला खतम हो जाए, ना हमार खर्च होए ना ललका के। बहुत तोर दक्कौ ना बिटिया है, चला यही बहाने दान कइ दे। ए बहिनी, हमें ना धरे यही नोट, ना हम देवाए देत, हमरे लगे रुपया ना है ना। अब इनके दादा होते तो जरूर देवाए दे भाई। दुइ जनी मा बहस होत रहे, तो जरूर बीच मा बोले लगिहैं। अब बोलिहैं तो वह ढंग के बात न बोलिहैं। आ दियन कहा तू ही दे दे। ले बिटिया, ले। अंदली ये देखा, अम्मा दवाई दी, काल अम्मा ना दवाई है। रुका, रुका, अंजलि का चिढ़ावत है जो, अब्बा देखिए। ले अंजलि, छोड़ के दे देहन। का कैली ही माई बिटिया। जा बिटिया, तू खाओ। ए अम्मा, ए अम्मा, आइसक्रीम, हम आइसक्रीम खाबे, हम आइसक्रीम छोड़ ली अंजलि की मम्मी। चुप रहा बेटी, अब्बे बताई थी इनका हम। आवा जुल्फिया भतार काटो, हमरे बिटिया के हाथे से आइसक्रीम छोरत तोहरे शर्म ना लागे? हमार बिटिया इतना घामे बिन के बाली पछोर के ले आइस, बीनिस पीटिस सब करे आइस हमरे साथे साथे। अपना माई बिटिया पहुड़े पहुड़े खाई और रील बनाई, आराम की हो। अब आज तो छोर के धइलू, शर्म ना है तनको? अरे एक घुंघटा हो, मारब ना एक लात तो बहरिन जाए के गिरबू। मर गई दोनों, भिड़ गई। हाँ, न जानी बूढ़ा कहाँ गए हैं। भिड़ गई, भिड़ गई, उछिंद होइ गई। इन्हन के तनिको शरम नाय, न गाँव देश में हंसउआ करावत। हमार तनिको कहवा मनबे न, न वह तनिके न महा, न वह तनिक के न महा। और हिम्मत कैसे पुरई हमरे बिटिया के हाथे से आइसक्रीम छोरे वाली? अरे मोरी माई, बचाई ले कोई, मारी डारी ललकी भतार काटी। रुका, रुका, भतार काटो बिटिया लोग, एक ठो आइसक्रीम के पीछे महाभारत के है। अतनी जोर जोर बजिंदा हमरे लड़त नहीं, उनके दुआरे तक सुनात रहा। तनिक गए रहन उनके दुआरे बैठे, बलाए रही, चारि दिन से कहत यहाँ आयु ना का किया। यह बजिंदा हमरे हटते मान की, हे मोटकी तै ना रोक पाए। अरे मोर अम्मा, हमार केहू नाय कहा मानत यहाँ। बहुत देर से, बहुत देर से समझावत अही, एक्को जनी ना माने का तैयार है। नवै कम यहाँ नवै। दखिनहा के गलती नाई है हमा। ये ललका खुआदी ही झगड़ा। दखिनहा अपने बिटिया का आइसक्रीम देवावत रही, जौन बाली बीन के गोहूँ लाए यहाँ पीटे पछवारे यहाँ, वो के देवावत रही। लेकिन इनका नाय मानी, कहतिया वहू में हमार हिस्सा है, आखिर खेतवे में से बिन के आए बाटे। घामे में बेचारी बीनिस, लाइस, पीटिस, पछवारिस, अब ओके भय कि इनके भय, लेकिन ये माने का तैयार नाय न। ललका दखिनहा का समझाए कि ए दखिनहा, चला ना 50 वाली देवावा, 30-30 के दुइ ठो देवाई दा, दूनो बिटिया यहीं घरे के यहीं, कहूँ दूर के ना हुआ, तबो नाय मानी दूनो जनी। ऊपर से कहतिया तू देवाई दा, हम रुपया धरे ही। और तो और अम्मा, ये ना दूनो जनी एक दूसरे से बाजे में बाजी रही हैं। ललका का जबरदस्ती आटे, उ मेहनत के रही, ओके बिटिया मेहनत करी देवाई दी, कौनो बात आ, ना देवावत हैं तो अपने पैसा का देवाई दे। कब से कहत ही अम्मा आई है तब होए। ए हमार माई लोग है, छोड़ दे, हट जा ना, हमसे बुरा कोई होए ना सकत। एक बात तो है सबका अच्छे से बताई थे, हटा, दूर हटा दूनो जनी। अरे मोर अम्मा करजवा मारे भाई लात। जब तक बदला ना लियब, तब तक हमहू चैन से बैठब ना, अब बिना मारे न मारब। उठ जाओ चुप्पे, अत छोड़ दियो ना, उठाउब कुबरी ना, दूनो जनी का आज बजाउब। बहुत दिमाग खराब किए यहाँ तोरे सबे, हैं? चार चार लड़किया के महतारी होइ गई, यहाँ पटकी पटका करत ना शर्म, तबे सुकलई नियर थूका था तोरे सबका। तनिको लहाज शर्म हइये नाई है, दुआरे मार करत ही। हमार कौनो गलती ना अम्मा, हम अपने बिटिया के देवावत रहन, अपने मेहनत के देवावत रहन, ये बिना मतलब टांग अड़ाई ही बीचे में। और हमरे बिटिया के हाथे से आइसक्रीम छोड़ ली, हमसे गुस्सा ना पार पावा। अब हम सुकलैनिया कुछ कहा या केहू कुछ कहा, हम ओमा नाई बाझी ही। आखिर गहुआ हमरे सबके खेतवा करवाए, कहूँ दूसरे के आटे बांटा है, एकरे ता नाई बंटवारा भा और केथक ता बंटवारा भा बा। बिन के लाई वही खेतवा का है ना, हमहू काहे के न ली? अक ठो आइसक्रीम भर के हमार बिटिया नाई है। हे दीदी लोग, आप लोग हमार पैसवा दइ दें या गोहुआ दइ दें, आप सब हियाँ पटकी के पटका झोटा नचौगल करत रहा है, हमें कौनो फर्क ना पड़े। तोहरे सबका बहुत समझाए समझाए हार गए, एक्को जनी माने का तैयारी ना है। हार, एक बात बतावा, वह मेहनत कई के लाया रही ललका, वह दबावत रही कभी नहीं ना, तू अपने पैसा दवा दे तू, और नाई तो दखिनहा तू बतावा, तोहरो बिटिया उनहु बिटिया बराबर ही, तू ही दवा देती हूँ, तीसे तीस वाली देवा दे तू बिटिवे, दोनों घर के ही, आखिर तीन जन के बीच में दुइये बिटिवे हैं। काल कदा जब बियाह गवन होए तोहरे सब यह करबू, जेकर बिटिया करे वह करे, तो साझे मिले में रहे का मतलब? साझे मिले में तो ई ना होत, जेकरे जेतना रहत है वो अतना खर्च करत है, मिलावत है, तू सब तो आपन आपन करबू। 10-10 रुपया के संतोख नाय ने, ये सब बिटिया के बियाहे में लगइहैं दूनो जनी मिलके। हम तो नाय मान सकित। हैं, नहीं तो चला आपन आपन काम करत जाए। और एक बात बताई, तसल्ली से रहे खोराई ले जा, नाहीं इनका बाँटि द्या। बहुत दिमाग खराब के हैं। आप सब बतावें, उ बेचारी मेहनत कइके लइके आ रही, तो इनका एह मेर करे के चाही? वीडियो कैसा लगा, लाइक कमेंट करिए।